बड़की जिज्जी, आज बड़ा चमचमात बाटू, आज बड़ी नीक लागत हो, ब्यूटीफुल लागत बाटू। जा हमार दखिनहा जिज्जी, मने काहे ना बड़की जिज्जी आज चमकिहैं? आज हमार बड़की जिज्जी खिचड़ियो के दिने न चमकिहैं, तब तो बेकार बाय। का करबू हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी वैसे तो नीक हइये हईनी। उ तो हमार बड़की जिज्जी जब से ठंडी परे लगल, तब से नहाना धोना बंद कई देहनी। अधिकेस क मैली हमरे बड़की जिज्जी के ऊपर जमी गई लाली एक परता, त आज खिचड़ी के दिने नहैनी धोवनी, आ कुल घट्ठा गयल छूटी, त बड़की जिज्जी गईनी चमकी। हाँ, हाँ, ललका बहिनी, ई तो सहिए कहति बाटू। बड़की जिज्जी हईन त वैसे बड़ी गन्हौरी मलिच्छिनी, नहाए धोवे त नहीं कहा बड़की जिज्जी के, बड़की जिज्जी के पानी काटला, पानी काटला। हाँ, दखिनहो जिज्जी, हाँ, नहीं त बड़की जिज्जी के सकल सूरत में कवन कमी बाय? अरे बहिनी लोगन, एन्ने भतरा काटी मोर बड़ाई करत हिन कि बुराई करती हईन, अको समझे में नाई आवत बाय। को भतार काटी नहीं त, जब से ठंडी परत बाय, माने हम नाई नहैनी, त तोहला लोगन कई दिन नहाई लेहलू, तोहला लोगन के त नाई पानी से भेंट होत देखली है। जा हमार बड़की जिज्जी, कौनो बात रहल त झट से बुरा मानी जाइलू, मने तुहे हमर लोगन का बुराई बतियावत बाटी, तोहार त बुराई हमार बड़की जिज्जी हमन त बतियावे के बारे में सोच ही नाई सकिते। तू आज हमार बड़की जिज्जी सही बताई, सच्चो बताई हमार बड़की जिज्जी, आज तू बड़ी नीक लागति बाटू आज खिचड़ी के दिने। हाँ हमार बड़की जिज्जी, नाराज मती हो, अहई लाई गट्टा चबा, ढूंढा ऊंढा जवन बाय। हाँ हमार बड़की जिज्जी, ओकरे बाद पतंग उड़ावे चले के बाय। सच्चो मेरे ललकी दखिनही में बड़ा नीक लागत बाटू। कसम से हमार बड़की जिज्जी तो बड़ा नीक लागत बाटू, तोहर गलवा फूलल फूलल, आ जवन है लाल लाल लगौले बाटू, औरो नीक लागत बाय। अच्छा ललकी दखिनही, जल्दी जल्दी लाई गट्टा चबाई लिहा जाए, आ नहीं ते अब्बे आई जाई बुढ़ंची त चबाहू खाए नाई देई ढूंढा ऊंढा। हाँ, मने भगवान आज खिचड़ी के दिने दिन कई देहने, नहाए धोए के घमाउन कई के खबे मजा आवत बा चबाए खाए में। हाँ हो हमार बड़की जिज्जी, सहिए कहती बाटू। लेबू हमार बड़की जिज्जी, दहियो लेबू? नाही रे दखिनही, दहिया हम नाई लेबे, ओइसे हमरे सर्दी जुकाम धई लेत बा फटाफट, कान काहे ठंडिया में, आ दहिया खाब त औरो फटाक फटाक जुकाम धई ले, तो नहीं खा ल दही, हम तो गट्टवे लाई हम सही बाय। ये देख लिया बहिनी, एन्ने लाई गट्टा चूड़ा दही के साथ है खिचड़ी बनावती हईन, आ हमें खातिन भतार काटी कुछ नाई धइले बाटिन। ये देख लिया बहिनी लोगन, ऐसे नाई बहिनी काम बनी, बुढ़ऊ के बलावे दिया, नहीं ते अब बहिनी दम हमरे ऊपर चढ़ी बैठी है कुली, हमरे माने कुछ गुनबे नाई करती, तनी बुढ़ऊ से डराई कुली। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, तनी धरिया नहीं आवा। जा हमार बड़की जिज्जी आई गई चरचरहिया, जवने बाती के डेरी रहल उहै भयल। आज हमार बड़की जिज्जी गाँव से खिचड़ियो नाई मनावे दियई। सही कहत बाटी दखिनहिया, जब तक कि नाई मर के वराई, तब तक हमनन के कौनो तर त्योहार बढ़िया से नाई मनावे दियई, कवनो चीज में एंजॉय नाई करे दियती। हाँ, हमार बड़की जिज्जी घर में के जतना सर सामान रहल है, कुली उठाई के अपने बिटियन के खिचड़ी पठवाई देहल है। अब यह जवन हमने चोराए लुकाए के धइले रहनी, अब उहो खाए पिए नाई दियई। अब अपने भतारा के बलावती बाय। बलावे द ललका बहिनी, बलावे द, देखी बुढ़ंची अपने भतारा के बलाए के का करेले, गोली दगवाई देले। आज दूनो मेहरी भतारन के बताई जाई, एकदम से हमने के जिंदगी तबाह कै कै धई दिहे बाटे दूनो। अरे ए बुढ़ऊ, सुनत बाटा हो, कहाँ चली गईला? अरे बुढ़ऊ दहिजरा कपूत, जब बलावा तब गायब रहाला, पता न कानी कहाँ मुँह मरावे पहुँच जाला। अरे ए बुढ़वा! का हो बुढ़ऊ, धरियन का बलावती हऊ? हम तोहरे पिछवा खाड़ बाटी, धरियन तनी नैनवा से नैनवा मिलावा, ये हमारे छम्मक छल्लो। ओय रे मोरे बड़की जिज्जी, बाप रे बाप, बुढ़ावा का देखती हऊ हो, बुढ़ापा पी हाली बा, जवानी पे कवन हाली रहल होई। देखत है बुढ़ऊ, देखत बाटे तीनों नानिन के, तीनों भिखमंगवन के माइन के। का भयल बूढ़ा, लइयवा गट्टा खाती बाटिन, केहू के चाई चुगलाई त नाई बतियावती है, नाई त तोहसे झगड़ा करती बाटिन, त का एकदम कोपली बाटू, कोप भवन में एकदम तैयारी बाटू जाए खातिन। तहु बुढ़वा, तहु बुढ़वा, ये तीनों नानिन वर से लड़ाई लिए, ओन्हन के गलती नाई तोके लौकती, तोरी अखिया फूटी गईली बाय, खाली हमरे गलती लौकैले तोके। अरे हमार बूढ़ा, तू हमार जान हऊ, जान हऊ हो, जान बाय त जहान बाय, समझलू? तोहार हम गलती कैसे निकाल सकीला? इहे त देखत बाटी बुढ़वा, इहे त देखत बाटी, यही अपने तीनों पतोहिन वर से हमसे लड़त बाटे। अक्को दाई ओन्हन के गलती तोरे नजर में आवेले, खाली हमरे गलती लौकैले, मने हम कवन गलती कैली है? अब यन्हे अकेला लाई गट्टा चूड़ा खात बाटिन, अही घर में बूढ़ी बूढ़ा के बराई देहनी, त बतावा हमन के जियरा काव कही? देखा बूढ़ा, आज बारिश बारिश के दिन रहल है, आज त्योहार है खिचड़ी। खिचड़ी के, आ झगड़ा हम तोहसे नाई करल चाहत रहनी, लेकिन तू जब झगड़वे प उतारू हऊ ना बूढ़ा, तो पीछे हटहू मन के नाई बाटी। कैसन बूढ़ा, गट्टा खाबू, आ लाई चबाबू, चूड़ा लेबू, दही चाही? अब देत बाटी, अब लिहा हाथ पसार के गोरिया। जतना हो देखि लिया, वह दिने जतना घर में का सामान रहल है, कुली उठाए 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 कउनो चीज घर में न बचे पावे। कुली अपने बिटिया के खिचड़ी पठवाई देहलू, तो वह दिने नाई कुछ सोचलू बूढ़ा कि रहइ देई कि हमरे तीन तीन ठी पतोह बाटिन, बनइहैं खइहैं, उन्होंने खिचड़ी मनइहैं, तब नाई तू सोचलू तो हमने काहे सोची तोहरे बारे में? देखि ला बुढ़ऊ, देखि ला कैसे कुल तर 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 जवाब देनी, कैसे लड़ैनी। जैसे लागी बुढ़ऊ यन्ने तीनों हमार माई बाटिनी ऐसे लड़ैनी। ए बूढ़ा, तोहू केहू का माई रहल हो बूता बतो। अरे मोरे बप्पा रे बप्पा रे, मोरे दादा रे दादा, देख ला, देख ला, सुनी ला, सुनी ला बुढ़ऊ, नहीं तो सारा गलती हमार देबा। देखा कैसे हमसे जबान लड़ावती बा। ए बूढ़ा, जस बुढ़ाती हऊ ना, तनी अपने जबनिया पे ना लगाम लगावा, ताला लगावा, जैसे बोलबू वैसे सुनबू। ये ललकी, ई बुढ़ऊ बाबा के अपने का होई गयल? आज बड़ा समझदारी वाला बात बतियावत बाटे। आज तो तन्ने तीनों भतार काटिन का, भिखमंगवन के बिटिया, दलिदरैनिया रे, आज घुघुटहिया करौछिया रे, तन्ने के करेजा जुड़वाई गयल होई हमरे बुढ़वा से हमें बोली सुनवाई के। ए हमार बड़की जिज्जी, आपन जी न जरावा, आ आपन मूड न खराब करा, समझा? कौनो बुढ़ंची के चलते, कौनो त्योहार हम गऊ से कही कि मनाई ला तोन्हे, न मनावे के देई, आ जब हमने मनाई तो ओहू में आई के आगी उगिली। एकदम से बुढ़ऊ यन्हे तीनहुन बेशरमी के कुली हद पार कई दिहे बाटिन। यन्हन के पास तनको शरम लाज लिहाज नाई रह गइल बा बड़ेन के। ए बूढ़ा, तबे हम कहत बाटी, सारी नाराजगी थूक द्या, सारा गुस्सा थूक द्या। एक दिन न एक दिन यह पतोहिया कामी अइहैं बूढ़ा। आ आज बरिस बरिस का दिन बा, आ तुहू बैठ के लाई गट्टा खा, आ आपस में प्यार बनावा बूढ़ा। लड़ाई झगड़ा करब कउनो जरूरी नाई बाटे। आज देखा त्योहार के दिन बा, आपस में तीनों चारों जने मिल मिलाई के रहा। हाँ, हाँ, अम्मा आवा बैठा, बाबा सहिए कहत बाटे, सारा नाराजगी आज भुलवाई के आ आवा आपस में प्यार दुलार से रह जाए। ठीक बा बच्चा लोगन, आखिर तो तोहार लोगन हमरे संतान खून पानी बाटा, काहे तोहार लोगन से भला नाराज होब? केकरे घर में आखिर नाई झगड़ा लड़ाई होत? धत तोरी की मोरे बड़की अम्मा, अम्मा ललका चाची, जब देखा तब तोहार लोगन खाए पिए प उतारू रहबू, केतना खाए लू, तोहार लोगन के पेटवा नाई भरत, त मुँहो नाई पिरात। अरे बड़की अम्मा, नाई चलबी अब की खिचड़िया पे पतंगवा उड़ावे, आ? देखत त बाटी एतना पतंग उड़त बा सर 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 सर। जा बड़की अम्मा, केतने जन के हम हराई देहली पतंग काटी काटी। आ तै बड़की अम्मा चल, दिही पतंग हमसे उड़ा दिही, जीत पावेली की हार जाली। ए बूढ़ा, चला आवा, हमहू तुहू पतंग उड़ावे, हमन दुनो जने चला अगड़उल जितउल हरउल करल जाई। जा बूढ़ा, ई कुल लड़कन बच्चन वाला खेल बा, अब हमार तोहार उमर समय नाई बा पतंग उड़ावे वाली, जाए द लड़का बच्चन के खेले द्या। नाही हमारी अम्मा, आवा चला हमने के साथे तुहू पतंग उड़ावे। अरे हमार दखिनहा जिज्जी, बाबा कलुआ, हमसे त केह पतंग जीती नाई पाई, हम सबके पतंग काट देब। आ कलुआ तोके त हम पहिले हराई देब, त हमसे त ने टक्कर मत लीहे। चला ठीक है ललका चाची, हई पतंग पकड़ा, आवा चला मैदान में, उड़ौले के बादे पतंग पता चली के हारी के जीती। चला हमार बड़की जिज्जी पतंग लाला, चला सब जने अब मैदान में उतरा, सब जने अपन अपन पतंग तैयार रखा उड़ावे खातिर। अये कल्लू, आ तहू तैयार रहे, त हमरे वर से रहे। और हाँ हमार दखिनहा जिज्जी, शर्त पे इहे रही, जे जीती आ तेही लाई गट्टा कुली खाई, आ जे हारी उ खियाई। तब तो देख लिहा ललकी दखिनाही, हमही जीतब, सबके हराई देब, पूरा टोला भर के मनइन के हराई देब। ऐसन पतंगबाजी करब कि हमसे केहू नाई जीत पाई। जा बच्चा लोगन, सब जने विजयी होए होए आवा, जा सब जने जीत जीत के आया, अपने घर के नाम रोशन कइ के आया। जा बच्चा लोगन, हम इंतजार करब बुढ़ऊ। ठीक बा हमारी अम्मा, जब तोहार आशीर्वाद आजू के दिने खिचड़ी के दिने मिल गयल बा, त हमारी अम्मा जीती के आइब। आज देखा झंडा गाड़ के आइब, पतंग उड़ाई के आइब। ए हमार बड़की जीजी, तुहू जवन बाटू, घर से बैठे बैठे जीत के जश्न मनावे लगलू। चला आवा, चला आवा सब जने। आ ए दीदी बहिनी लोगन, तहला लोगन के हमरे साथे पतंगबाजी करे के होई त आई जइहा। तोहरो खातिर हई गट्टा चूड़ा लाई दाना रखल बाय इनाम में। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद। धन्यवाद।